नमस्कार भैया, जय सिया राम। आज है इतवार और इतवार का हम लइके आए थे एक ठो अवधी किस्सा। आजो हम एक ठो अवधी किस्सा लइके आपके सामने प्रस्तुत होइ गए हैं। पिछले इतवार का हम नाय पहुँचाए पाए ना, काहे कि थोड़ा सा दौड़ भाग रही और हमार तबीयत भी थोड़ा ठीक नाय रही, लेकिन आज के किस्सा आपका आनंद देई, ये हमार कोनो शक नहीं है। बस हमरे ठी 2-4 मिनट रुके रहो और यहका सुन लिहो बढ़िया से, बहुत जबरदस्त कॉमेडी है ई। बचपन में भी हम यहका सुना रहा और बिच्चे में ओसो से यहके पुनरावृत्ति होइ गए। एक ठो जंगल रहा, तो जंगल में एक सन्यासी बाबा रहत रहे। तो सन्यासी बाबा बहुत अनुभवी रहे, बहुत बूढ़ होइ गए रहे। तो उनके बहुत सारे चेला रहे, तो वही चेला चापड़ के साथे अपन रहत रहे। तो एक ठो चेला जो उनके बहुत सेवा करत रहा, दिन भर उनके साथे चपका रहत रहा, जैसे भगवान बुद्ध के साथ आनंद चपके रहत रहे। तो उनसे बाबा कहिन ना, साधु बाबा, कि जब हम जाए लगबे, शरीर त्यागे लगबे, तो तू हमसे हमार मूल मंत्र जरूर ले लिहो, बड़ा सेवा किहो तो मूल मंत्र हमसे जरूर ले लिहो। ई कहिस कि ठीक है। तो जब बाबा जाए लागे, खटिया पर परि गए और बिल्कुल अंतिम समय आवा, तो हाथ जोड़िस, कहिस कि हमका मूल मंत्रवा बताए दीन जाए, मुख्य चेलवा। तो बाबा कहिन कि देखो, तू कभी अपने जीवन में बिलार न पालो, बिलार नाय पाले के तुका, यही हमरे जीवन के मूल मंत्र है। मरि गए। अंतिम समय में ई बात कहिन ना, अभी बिल्कुल अंदर से घबराए उठा कि मने ई बिलार न पाले वाली कौन बात है, तू खाली घूमा करे, ई पता लगावे कोशिश करे कि यू कौन मूल मंत्र है। तमाम जौन साधु सन्यासी रहे, प्रकांड विद्वान रहे, शास्त्रार्थ करे वाले रहे, ती के पास ही जावा करे, पता लगावे कोशिश करे कि बिलार न पाले के पीछे का मंतव्य है। एक दिन एक जगह शास्त्रार्थ चलत रहा, हुआँ पहुँच गया सभा में भैया। तो हुआँ पूछिस शास्त्रार्थ वालेन से कि हमरे गुरुजी हमसे कहि गए रहे कि तू बिलार न पाल्यो, कहे जी वो मूल मंत्र है। तो ई कौन मूल मंत्र है, हमका दे के चले गए कि कुछ अर्थ वर्थ पता चली? तो हुआँ एक ठो बुढ़वा एक किनारे पर बैठ रहा, सन्यासी वहाँ रहा, वो बुलाइस, कहिस हियाँ आओ। ये गए तो कहिस हम जानी थे वो काहे कहि गए रहे कि बिलार न पाल्यो। कहिन बताओ। कहिन सही, जोने तू जंगलवा में रहत हो, जोन वना है जहाँ पर तू रह रहे हो, आश्रम बना है उनके। कहिन हाँ। कहिन हुआँ वह उनके पहले लड़के बिटिया भी रहे, सब मराए गए, लड़के सब कहूँ दूसरे जगह चले गए। अब तू लोग चेला चापड़ रहा तो आश्रम बाद में स्थापित किहिन। पहले जब ये जाए के हुआँ रहे शुरू किहिन ना, 21-22 साल के रहे जब ये सधुआने रहे, तो सधुआने तो ये लंगोट लइके तीन ठो गए रहे। अब ये आश्रमवा में कुट्टी बनाया रहे, लंगोटिया जैसे टांग दे तो एक ठो मूस आवत रहा तो लंगोटिया कहूँ कहूँ काट दीन करे। बहुत अंदर से घबराए उठे, गाँव वालन के पास गए, कहिन कि भैया ई मूस जौन है हमका हमार बड़ा जू दिकवाए है, तुसे लोगन से जौन कुछ भीख सीख मांगित है, लंगोट ले आई थे, तीन ठो लंगोटी काट दीन करथे, जैसे उका पसार दी थे तैसे। तो एके कुछ उपाय बताओ। तो गाँव में एक ठो आदमी कहिस कि बिलार पाल लो बाबा, बिलार पाल लो, बस मूस आउब बंद होइ जाए। कहिन ठीक, तो बाबा बिलार पाल लिहिन। अब उ मुसवा तो चला गया, लेकिन इनके जीवन के नरक की भा कि बिलरिया कहिन का खवावे, तो बिलार कहिन खवावे के तिरिये दूध मांगे गाँव भरे में, तो 10-12 रोज तो गाँव वाले दूध दिहिन। तो कहे गाँव के एक ठो आदमी इनका सलाह दिस कि भाई देखो, हम लोग रोज दूध तुका न दे पेबे, तो तू ही यहका पियावे खातिर गए हो, मने यहका बिलरिया हो कहिन पियाओ, अपनो तुका जरूरत हो तो दूध मिल जावा करे, यहके बदे तू का करो कि एक ठो गाय पाल लो बाबा। हम लोग तोहका गाय दे दीन जी छोट मुनी, ले जाओ पाल लो, अपन खवाओ पियाओ। बाबा कहिन ई बात नीक कहो, ले आए। तो दिन भर ये गाय कहिन चारा खवावे, दूध दुहे, वहका पियावे, अपना पिए। निकले थे हरि भजन को, ओटन लगे कपास। भजन इनसे होइन नहीं पावे, दिन भर खाली वही गाय के सेवा सहाय में ये लाग रहे। ले जाए गाय चरावे, लेके आवे गाय बांधे, दुहे, बिलार कहिन पिलावे, अपना पिए, यही छीछालेदर होइ गए इनके। गाँव वालेन से फिर गए, हाथ जोड़िन, कहिन कि बड़ा जू के आफत कइ डारे हो। कहिन काहे? कहिन हम आएन ना भजन करे, पूजा पाठ करे, ई अलग दलिद्दर होइगा, अब वहाँ लाग रही थे दिना भर। तो गउँवा वाले कहिन कि देखो यहू के एक उपाय है। कहिन बताओ। कहिन देखो गाँव में एक ठो वही किनारे देखो तो एक ठो विधवा रहत है, चले जाओ वहाँ से कहि दो, उके पास भी कौनो काम धंधा नहीं है, तोहका थोड़ा बहुत हेल्प कइ दीन करी, बदले में ना अपन कुछ अनाज जौन मांगत मुंगो तो दे दीन किहो, और दूध दे दीन किहो, वही गयवा के गाय खवाई अपन, तोहरो कुछ सेवा सहाय कइ दीन करी, झाड़ू बहारू कइ दीन करी। बाबा कहिन ई बात नीक कहो। गए हाथ जोड़िन वहाँ से, उ मान गए। आवे 2-4 दिन अपन इस तरीके से किहिस उहुस, तके कोनो दिन संझा होइ जाए तो इनके घरो रुक जाए, बाबो के गोड़ हाथ दबावे। अब गाँव वाले उ सब देखिन तो इनका फिर घेर लिहिन, कहिन कि ई तरीका ठीक नहीं है बाबा। एक तो तू साधु आदमी हो, एक विधवा आवत ही, ओसे तू गोड़ दबवावत हो, सेवा सहाय करावत हो, ई सब अगर तुका करावे के होए, गाय खवाओ, ई सब कराओ, तो कुल मिला के यहसे बियाह करो तू। बाबा बड़े सासत में परे, अब का करें तो का करें, तो वहसे शादी कइ लिहिन। बियाह कइ लिहिन भइया, दुनिया के झंझट में फिर परि गए, वही माया जाल, वही संसार के बोझ जहसे निकर के भागे रहे। तो ऊ सधुइया बताइस कि ऊ यही से तोहसे कहिन ना कि इनके जरि कहाँ शुरू भय। न ऊ मूस के चक्कर में न बिलार पलती, न बिलार पलती, न गाय लेके अइती, न गाय लेके नहीं थी, ई सब छीछा लेदर होत नहीं, ई सब वही ऊ निकले थे हरिभजन को ओटन लगे कपास वाला हाल इनके काहे होत। तो ये वही कारी बाझ गए, खाली ऊ बिलरिया पालिन तो इनके जीवन में जान लो छीछा लेदर आइ गए। यही लिए वह कहिन कि बिलार न पाल्यो, यह उनके मूल मंत्र है। तो कहे अब जानि पावा बाबा, तो कहिन हाँ। तो कुल मिलाए ई कहानी से हम लोग अपने जीवन में सीख सकित है। वे बिलार ही नाहीं पाले के हम लोगन के, खाली वह बिलार नाहीं कि भजन के लिए बिलार। ई जौन सामाजिक संबंधन के जाल बनावत हो, पढ़ाई के बिलार आए ऊ। फेसबुक के जौन जाल बनावत हो, पढ़ाई के बिलार आए। व्हाट्सएप के जौन जाल बनावत हो, पढ़ाई के बिलार आए। ई बांध ली बिलार, पाल लिहो, जो को तुका पढ़े लिखे न दी, जौन लक्ष्य तू अपन बनाए हो, वहाँ पर तोहका ध्यान केंद्रित करे न दी। तो यो सब बिलार से बचे के है। दुनिया में बहुत सारी बिलार हैं, एक बाजी पाल लिहो तो धारा से धारा जोड़त चली जाती है, दुनिया के झंझट में तुका फंसाए लेती है। तो ये बतायो कि किस्सा आपका कस लाग। अगले इतवार कहन फिर मुलाकात हुई और हम जस कहा रहा कि एक ठो यूनानी कथा लेके अवैया हन, तो अब की बार तो नाय लाए पाए हैं, कोशिश करी थी कि अगली बाजी लेके अइबे। जय सिया राम।